खा भइला? का तुमसे गुस्सा है? काहे गुस्सा है? फोनवा ना करी तब? आ जनते बाटा चूल्ह बर्तन कुल करे के पराला, दिन भर हम थक जाइला काम करत करत, तब फोनवा कैसे करी त तू गुस्सा जाल्या। हे देख ला मोटकी भैंस के बिटियावा कैसे बतियावत है, आज एकर चुप्पे चुप्पे खाली बतिये सुनी। आज उ ललकी दखिनहिया अइहैं, मोटकी भैंसिया, तब देखाइब एन्हें इनका लाडली बिटिया का कारनामा, काहे ला कि हम ना अपने बिटिया कौनो काम धंधा करे देब, खाली पढ़ी हमार बिटिया। का इहा पढ़त बा बैठे बैठे हलो फरमाइश लइके? अब हमरे समझ में आवत बा, ई पेपरवा देती बा, काहे को पेपरवा में पास ना होती बा, खाली पढ़ले के बहाना मोबाइल ले लेली बड़की। बस खाली इधर उधर बतियावा ही लाई, खाली अपने घर में बंद कइके। आज अगर कवाड़ी ना खोलले होत, हम चुप्पे से ना आ पौले होइत घर में, त हम जानी ना पाइती का करैले घर में। कवन पढ़ाई करैले चश्महिया ढलहिया, अगर ढेला सस का आँखी ना रहत त अवर ई कान के जगह बतियावत फोने में। तानो पे हम बैंके गए रहली हवे, आज कड़क कड़क का नोट निकाल के ले आए रहनी है के देवे खातिर। कहले रहा, "पापा, हमें पैसा दे दिहा, हमरे फीस जमा करे के बाय।" अगर ढेलहिया का हम हाथ गोड़ न तोड़ के बैठाए देनी घरे ना, त हमरो नाम बनवारी ना है। का? मम्मी के पूछत है? मम्मी गई शॉपिंग करे, शॉपिंग। गइल बा मोटकी भैंसिया घास छोला, कैसे कहत बा ढेलहिया शॉपिंग करे गइल बा मोटकी भैंसिया, का जाने शॉपिंग। देख ला बाबू लोगन, बैठे बैठे देखा कैसे चश्महिया केतना झूठ बोलती बा, अपने महतरियो के ना छोड़ती बा। दिही अब कौन झूठ बोलैले। का पेपरवा पूछत है? पेपरवा हम गए रहनी, पेपरवा हमारे इतना बढ़िया, इतना टॉप गयल बा कि हमारा कोई क्वेश्चन ना छूटल बा। एमे तो हमार निकल जाई पक्का है। आय हो दादा रे दादा, अरे दादा रे दादा। ए सिकुड़ैया, ए चश्महिया ढलैया, इतनी तक ताकता हमरी वरिया। अरे पापा, तू कब आई गइला है? हम तोर पापा ही, अबहीं का तोरे समझ में आयल का? तब बतियावत रहली है कौने से? हम केहू से ना बतियावत रहली है, हम तो वैसे बस अपने सहेली से बतियावत रहनी है। दादा रे दादा, ऊपर से चोरी, ऊपर से सीना जोरी। अब बलावत है तोरे महतरिया, जौन तोर महतरिया शॉपिंग के पे गइली बाय। हे मोटकी भैंसिया, तनकी धरी अपने बिटिया कारनामा देखो। का हो मोर झिनकुआ पापा, का बलावत बाटा एतने प्रेम से? मोटकी भैंसिया चिल्लात बाटा। अरे वो हमार झिनकुआ सही है, अपने बिटिया कारनामा देखा, बैठल बा बतियावे फोन, पढ़े खातिर छूट देली बाटू, ई पढ़ाई करती बा, बड़की पढ़ाई करती बा बैठे बैठे। अरे दादा रे दादा, अरे झिनकुआ पापा, ई का कहत बाटा हो अपने बिटियावा के? तोहरे लाज शरम ही ना लगत है, जाए झिनकुआ पापा। हाय अम्मा, देखिए कब से हम कहत बाटे कि हम ना कुछ करत बाटे, तौने पे देखा कैसे कहत बाटे हमें। अरे दादा रे दादा, ई तो मेहरारून का चलिया चिलितर भगवानो ना जान पइया, हमरे जैसन मनइन में कवन औकाति बा। जवन तनकी लाई में खन में रंग बदलल है अपने महतारी के देख के। हे झिनकुआ पापा, जवन कहि देहला तवन त कहि देहला है। आज के बाद अगर हमरे बिटिया के कुछ कहला ना त जान लिहा तू है ना, जवन तवन कहे ना आइबे। हाँ अम्मा, ते तनकी समझाओ। तू मत बोला ए हमार रानी, तू हमार रानी बिटिया हो ना। अरे ये बनवरिया दहिजरा का पूत हरदम हमें ही माई दिए करे आँखी में गड़ल रहीला। जवन है तवन हो झिनकुआ है, खाली एकर झिनकुआ, झिनकुआ के पापा, झिनकुआ के मम्मी कहले बगैर दुबरायल भयल है बिटिया के नौवा जिकिर ना एको दाई लेई। तोन्हने माई धिया ने अपने ड्रामा से ने हमार जिंदगी ने कचुआ नाय हवा, हमें जिंदगी से परेशान होइ गइल बाटी अपने। ए बनवरिया दहिजरा का पूत, जब हमही माई धिया ने तोरे निगाह में करकल बाटी, घर छोड़ के चल जो, एक काम कर जो कमाए। अम्मा सही कहती बा, जा कमाए। हाँ, ताकि तोन्हने अपने मन का रखा बढ़िया से ने, तब हमरे गइले बाद तोन्हने का राम राज लवटी आई। हे बनवरिया, ओकरे आगे एको शब्द बोले मत, हमने का राम राज लवटी आई, काव लवटी आई, तोसे ऐसे ना मतलब बाय। करे बनवरिया दहिजरा का पूत, तोरे रहले पे कवन सुख बाय? रोज रोज दारू पी के आए के खाली घर में नौटंकी करेले, झगड़ा करेले, लड़ाई करेले। अठी बिटिया पढ़ी के नाम रोशन करे चाहती बा, तो सोचत बाटे बिटिया न पढ़े लिखे। उ तो जवन पढ़ाई करत बा ढलहिया जानी। हे बनवरिया दहिजरा के पूत, अब बहुत होई गइल, कहत बाटी अब चुप रहो, नहीं तो सन्न मार के चली जो घर छोड़ के, नहीं तो जान लिया तोर धुलाई होई जाई यहीं। ढलहिया के सारी कमी लौकती बा, अपने बहिन का ना कारनामा दे। जब तक तोर बहिन रहनी नहीं बनवरिया दहिजरा का पूत, नहीं ते यह बागी वह बागी, अक्को गल्ली रोड छोड़ले ना रहनी है। अब ढलहिया के ढेर कमी तोरे लौकती बा। हमरे मोटका जैसन रहनी है ना कि तोरे बहिन का सारी कमी देख के जहर माहुर घोट के रहती रहनी है घरा में। अब यहाँ से हमार जाबा सही बा, एन्हरे के मुँहे काव लगी माई धियन के। एकदम कटहिया कुकुर की नाही, एकदम झौ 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 काटे जुटि गइली बा। अरे हमार बिटिया, जब तक बाटी हम न, तब तक तू कहे चिंता करे के कौनो जरूरत ही ना बा, हम बाटी न। अरे हमार बच्चा हो, तू पढ़ा, अब हम जाता बाटी, घसिया कह के लाल बाटी, ओके पीट के बाल देई। भैंसिया जौन दुआरवा पे बांधले है चट्टी, ओन्हने मुलुल मुलुल कबै से ताकत बाटी नी, ओन्हने के कोयर ओर चलाए देले, बनवरिया दहिजरा के पूत लगल झगड़ा करे औते। ठीक है अम्मा, जोता चलाओ। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा। आप सभी का धन्यवाद।